तो भौजी। हाँ भैया। कहाँ ई मनकत जात है? मनकत जात रहे खेते। खेते? हाँ, खेते जात रहे, देखा कहीं तू मिल गया, हम कहे कि हमरे बात के ध्यान आई। ए भौजी, जौन ध्यान आ होई लगे कह दो। कहत रहे हैं, रिसिया कर ना। जब हमका मारबो तो हम रिसियावत है ये। अरे, हमें तो वो मजाक करत है। का फिर का कहत है? तोरे काम के बात है। हमरे काम क्या भौजी बतावा? बताई? हाँ। रिसिया नहीं। कहत है हम। Oh no! कम रिसियाई। चला ठीक। हाँ, बताओ। तो बहुत बड़ी बात बताए दू भौजी। खैर, हमका शंका मेहरारू के ऊपर पहिले रही थी, लेकिन सही बतावत क्या, एके हम कोनो दिमाग लगाई, दिमाग लगाई ते नहू जाने केहू से हाँ पाला पड़ा। संभाल लेबे, ठीके है। नहीं संभारब तो भौजी, ये बिना कोई चाहे नवे समय तो संभारे के पड़े। सुनती क्या? ए! का जानी का बरबरात रहा थी, बोलावत रहा थी, चिचियात रहा थी, चिचियात रहा थी। चिचियात नहीं ना, कहा नहीं, हमार दवाई कराए द्या, हमहू कुछ काम बूत करे लायक होइ जाई। तहार दवाई ना दरमस कुछ ना कराओ, जा तू सरगल, हमहू जाते घरे। अरे भगवान हो, ई तो कुछ करउबो न करे। ये हमका मारी ले। हम वहीं चला जाए वैद के लगे, दवाइयाँ ले आई। नहीं चला जा वैसे हम। चलते ही हम। जाए, चला जाए। हाँ भैया। कहा तही? हाँ, बोला। अरे, हमका दवाई दे देते हैं। का भा है? अरे भाई जी, मेहररुआ हमका देख के बहुत जरत गया है। हाँ। हाँ, हाँ, हमका बहुत अघवाए दे, हाँ, खाए पिए ठीक से देत नहीं। हाँ। हाँ, बहुत जरत हमका देख के। तो हियाँ कैसे दे दवाई? अरे, दवाइया नहीं दे के है भाई जी। एक ठे ले आया कोनो चूरन। हाँ। बतावत है। हाँ। हमका वो खानवा देत नहीं। हाँ। और आया तो ओका बताए देहा कि इनका घिउ खिचड़ी रोज खियावा। हाँ। तगड़ाई जनी है, काम बूत करे लगी है। हाँ। लेकिन एका बताए देगा ना, हाँ। तू हमका खियाए ना। हाँ। तू एक ठे लाया दवाई, हाँ। हमका दे देहा, हाँ। कह देहा ला खाए ले। हाँ। और मेहरारू से कह देहा कि इनका रोज घिउ खिचड़ी खियावा, ये आंधर होई जाए। हैं? यह दिमाग लगावा बैठ के, तनी हमहू ठिकाए के आई, नहीं तो खाए बिना मार डावत है। तोरे घरे आवे के पड़े। हमरे घर आके तनी बताए देहा। चला फिर ठीक है। कब आई? अब है तो मौका नहीं लागत है कि तू आए पहुँचा। लेकिन सवेरे आ गया। और आए तनी लहा देता ना, कहाँ बहुत उपकार होए भाई। ठीक है, हम बता देते हैं। ठीक, ठीक, चली फिर। हाँ, तो का चेकअप कर लेबे। हाँ, हाँ, चेक उक कर ले, हाँ, हाँ। हमको। चेक करके उनसे बतला लेबे। ठीक, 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 ठीक। हाँ हो। अरे, आओ बैठ जी, नमस्कार, नमस्कार, आओ। नमस्कार, बैठे, बैठा है, हाँ। बुलाए रहा, हाँ, यही है। हाँ, अरे, हमका देखा, हमार दिन पर दिन तबीयत निपुरत जाए। लेटा। अरे। अपन दूसर रास्ता देखा, का करबी उनके साथे परेशान होइके, सिबिया सिबिया रोगिया। ये तो हम तो चाहती नहीं है कि आन्हर होई। हाँ, चला ठीक है। जी। अब तोहका बताए दे ही, घरहू में तोरे पत्नी से और तुहू का दवाई दे देबे, बिहान ले आऊ, और दवइया से तोहार जौन खांसी सर्दी पकड़े रहत ही ठीक होइए, और जौन खियइहें घिउ खिचड़ी तीनों टाइम तोहका मिले खाए के। घिउ खिचड़ी मिले? हाँ, हाँ। का पता ठिकाइ जाई बैद जी। हाँ, ठिकाइ जाबे। हम चली फिर? हाँ, चलें, ठीक है, वो दवाइया दे देइहैं। हाँ। हाँ, हाँ। चला, ठीक। सुना, हम खियावत तो वही घिउ खिचड़ी तोहका। बोला, तू बहुत आइबी हुआ। हाँ? या ठीक है, बोल दे तू बेजर के। ये गजब बैद जी, जितना कहे रहे ओसे ज्यादा लगाया। खियावा घिउ खिचड़ी कहाँ खाए बिना मारत रहे न, कहाँ यहाँ तीनों टेम खियाऊ। हमार सही सही पैंतरा अब देखा, चली देखी। कहाँ हा? कहाँ बाटू? कहाँ? कहाँ जात हा? अरे हमका किया कुछ देखात नाहीं ना। जा बा खटिया। कहाँ? अरे खटिया बैठावत यहाँ कहाँ बा? या बा खटिया। अच्छा या। अरे भाई हो। हमका कुछ देखात नाहीं ना, कौन दवाई कर? हमरे मन का मुराद पूरी होई गे। अच्छा भवा जौन तू आन्हर होई गे। इहे लखत रहू। अरे भगवान, ई बिन हमका घिउ खिचड़ी खियाऊ हू। हे भगवान। घिउ खिचड़ी रोज खात रहे तो आन्हर होबे करबे, हम तो ये चाहत रहे कि आन्हर होई जाए। अरे राम हो, हे भगवान, अब का हाँ, हाँ, अब तो जुड़ात ही अब। का भूंजे रहे तोका हम? का आलू वहू भूंजे रहे हैं? खूब भूंजे रहे, अब मजा आवत है, अब हमरे मन का मुराद पूरी होत है। अरे अब तो तू जुड़ाई के होबू। अरे राम हो, जुड़ात यहाँ इनका बतावा, हम आंधर भाई, इनका मजा आए है। कहाँ हा तू? तोका मजा ऐसे आए, तोहरो एक दिन ऐसा किए चुई जाए। अरे राम हो, अरे भगवान हो। ई खटिया बा, ई पहुड़ जाए बा। आई हमार जानी, अब हम जाते गाँव बाटे प्रसाद। या भैया, दूसरा बहुत काट दूँ। अरे भगवान हो। अरे भौजी, कहाँ गए तू? भौजी। अरे भैया, वो आन्हर हो गया। भले भवा आन्हर हो गया, नहीं, दिन भर खप, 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 खप काटत रहा। अरे बहुत जान उबिया दे रहे ने, बहुत जीव जार दे रहे ने, खप, सही खप। भौ, जौन आन्हर हो गया, बहुत सही। ए छोटका, तो रोज आवा जावा करा यार। ठीक है, अब कौनो दिक्कत ना आवे। कौनो दिक्कत ना, अब रोज आउ जाओ, जौन बने रहू, खियाऊ। हाँ, बढ़िया से, बढ़िया, बढ़िया, तो एकदम भले ही। हाँ। यार भौजी किए मिल गई, तू बतावत यार भैया, हराई गया। अच्छा, मनसेधु आन्हर होइ गया है, ये तू बतिया अगवारे पछुआरे। तो तोसी ना देखा देख गया तो तू आँखी मरचा लगाई ले, हम तो बतला भैया बोलाए, यही बतलाई ना। आ इहाँ छोट देवर रहेन, जौन हर एक चीज के कामे लगा, कतौ बाजार हाट, साग भाजी लावई के पड़ा था, पई बरे हम इनका बोलाए रही थी। चाहे जैसे मंगा सकत हूँ साग सब्जी। का नहीं, एक जने फिक्स है तोहका? हम का नहीं फिक्स है। जा जौन हो तोहका ज्यादा कष्ट होता, जा तू ही लेता आवा। चलो ठीक है, कलजुग लाग है, बतला भैया, तोहका कौनो चिंता फिकर ना, ना आन्हर होई गया है। जरत रहा दिन ये सब हमें। हाँ, जरत रहा भौजी, हम अपने घरे। हाँ, जा। वहीं आऊ। हाँ, जा आया। अरे भौजी, आन्हर होई गया, मजी रहे जान ले। एक नंबर के है, एक नंबर के। इसे सारे खटिया पौने पौने, ये खटिया तोड़ा, इसने ये खटिया सारे भले भवन है, हम जाई भाई। सोवा, सोवा, जितना मन लगा, सोवा, उतना मन लगा। हम आन्हर रहिए, आवा। ये अनहरवा कहाँ गवा? और तू बुलाए रहू? का करी? बुलाओ रे। आज से बुलाओ जिन, बता देते हैं। नहीं पीट जाओ, तोरे बिना आंधर भा रहे हम। ई सब आंधर वांधर रहे ना हम। ई सब हम अपन दिमाग लगाए रहे, कुछ सुधर गया। तू का कांड करत है? कागज ना, हमका भौजी उही दिन रास्ता में बताई नहीं। तब आग लगावनी है। आग लगावनी ना, आँखी देखे ये बोलू जी ना तू। घाट काते आग लगावनी। हाँ? तोहका जान दिया। इनका हम है भौजी मालूम है, भौजी है ठौरू, तोहका हम देखे रहे भौजी। ये जब बताई नी, इन्हें दिमागवा रहा जो आंधर भए। हाँ, ते आग तो लगउबे करत है। आग लगावत है। जिन मारा ना छितराए देंगे। जा, जा, इनका भैया, इनका भेजा ना घरे, तू जा, इनके भागा। देखाए परू जी ना भैया, जा। जौन बतिया कहत रहे, सही है ना? अरे यार, इही का दिन मुँह जमो, आँखी देख ली, अगर तू ना कहा, तू आंधर।